दहिजरू के नाती, बुढ़ाई गया, तोहरा शरम नहीं आवत बा, मोछा दाढ़ी पक गया तोहार। तै तीखा बनवा करा यार। तीखा नहीं, मरचा एक पौवा डाल दे रहा यार। अरे, ऐस नहीं बवासीर हो जाए जी। अरे नहीं, सूखा मरचा खाए बवासीर नहीं होता है। अच्छा। आ दहिजरू के नाती, तुहू के ना जनात बा का, तुहू के। अब करे के पड़बे करी, कहूँ कहूँ करा भाई। तोरे निगाह कहूँ है, बतावा। अरे हम ही ना। देखत है तो घेरा हो गया है। हाँ, हाँ, आजकल आवत है, होए तो। कुछ सागुन उगुन देबू, ई वाला? सही में लेवा? लेवा का हो? सही में? ले ली का? अरे ले लेते तो बढ़िया ही है। ए बे, ए पेलनवा, कोनो माल मिले तो बताए, हम तो तैयार है, ठीक? जा, जा, ठीक है, ठीक है। हाँ भैया, हाँ? काकत भी आवा, कहीं खेल न पाई। अरे सारे आजकल बुढ़वा जानता भाई, खुरपाती हो सारे, सब खेल है यही। दोनों सारे कह रही, हम तो ना कह पाऊ। चला, कारण जो हो जाए, गाँव वाले में पढ़ी का कर दे। चला, होई जो देखा जाए, सारे कराई दे अभी सारी। दहिजरू के नाती है, पी पी के बौरान है, और कुछ करे न धरे के, बस का कहती दिवाई डाए हैं सबके। तो का यार भैया, हाँ? आज का बनउबे? आज ये मछरी मारब गढ़ है तो मारा जाई, बनवा जाई, खावा जाई, अउ का हो? हाँ, ले आ रहे हैं दूर सारे का है। हाँ, एक बोतल दरुओ ले ले भाई। हाँ, हाँ। तो कटी खूब। तब मजे आ जाए। हाँ। तै तीखा बनवा करा यार। तीखा नहीं, मरचा एक पौवा डाल दे यार। अरे, ऐस नहीं बवासीर हो जाए जी। अरे नहीं, सूखा मरचा खाए बवासीर नहीं होता है। अच्छा। हरियर, वो पिसुआ खाबे तो एक ललकवा होती होत है। चला बनाया सारे बढ़िया। हाँ। आज मछली खावा जाए। खावा जाए, यार, मार मुफरात तो भाई। कहीं बरुआ ले आया, दरुआ। हाँ, बरुआ ले आया, भी है, जीभो है, ये है। हाँ, मजा आए। कस भैया। कस बहनिया, का बा? तू लोग ऐसे बैठा, ऐसे कौने कौने घर ले जाके हमका कह देहा, दहिजरन के नाती खिया। अरे का हो बतउबे तो मार बिगड़ जात क्या? का बा, ओना तो पी पी के बौरान रहत हन कि ना पी के बौरान रहत हन हमेशा। तो काहे का मारे पीटने का सार? नाही, ओना छोड़ देही हमका। अरे तो फोन करे हो तू, काहे भाग गया हो? फोनवा दे आ का जन दे देबे हम फोन लगाई के। ओना सारे फोनो नहीं आए? ओनहन का छीन लेहन मार के हमसे। बे, सारे का कहे, एकदम लिहाड़ा निकल गया का भैया? हाँ, हाँ, सर, कैसे देखे करा गया? अरे अब बताएन कहें सब कुछ ठीक ठाक है, अब बतावत यह कि ऐसे ऐसा है, दारू शराब पिए सारे। तो जा समझ ले उनकी का बात कैसे है। अब हम ना जाबो, अब हम बताई दे। अरे तो का भैया, यही बीती का? अब ना जाब भैया, हम ओ घरे, हम चाहे हम ये मर जाब, कट जाब, चाहे जौन हो जाए, हम ओ घरे ना जाबे, मोर भैया हमका बहुत मारे ने। काहे मार परेशान यहाँ पे? हम ये मांग लेब, चाहे जौन हो जाए, मांग के खाई लेब भैया, लेकिन हम दूसरे घर, अब ओकरे घरे ना जाब, कुकुरवन के मनइयन के हम बताई देते हैं। मतलब तोका बड़ी गत करत हो। बहुत। का दहिजरू के नाती, तुहू के ना जनात बा का, तुहू के गरिया, हम बताई देते हैं, भले भाई है। अरे तो का हम जानत रहे सारे ऐसे निकल गए ही निकम्मा। का तोका देख के नाई करे के रहा ना, हम ना जाबो घरे, ना जा, हमार फैसला करा, हम कुछ नहीं जानित बस हम। अरे तो बहनिया, अब हियाँ तो बीती ना, काहे बितावे के परी हुई घरे। हम हियाँ मांग लेब, हमका अलगाई दे, हमका कुड़िया दे दे, हम रहा मड़ही टड़ही डाल के अपन, ना जाब हम हो घरे में। मतलब तो जाए विचार नहीं है? हम ना जाब भैया हो घरे, हम बताई देत ही तोसी, हम बस, हम कुछ नहीं कह सकी तब वो घरे में हम पाँव न रखब, चाहे जवन हो जाए। अरे बहनिया, ई सोच पहले हम कहाँ से ऋण कर्जा काढ़े तोहार शादी बियाह करे, अब फिर चली हम कहूँ देखी। अरे तू गरीब घरे में करे होत, हम सकून के रोटी हम मांग जांच के काट बीन के हम रह लेइत हुआ, लेकिन तू पक्कवा घर देख के करे है, हम ना रह पाउब घरे में, बताई दे ना, रोज मारत है, रोज गरियावत है, हम नहीं जानी, हम ना जाबे। अब अपने जान में बढ़िया देख के करे है। हाँ, तो इहे मारे के ले जाके ढकेल दे ना, तोरे छाती पिरात रहा ना, इही से हमका ले जाके हुआ कई डाया है। चल ठीक है पगली, तो जौन जीव का तौन हो कर, ना जाए मन हो चाहिए बनवा खा रहा। हाँ ठीक है, हम नहीं रहबे, हम जाते हैं, जा हमार चाहे जौन करा, हम नहीं जानी कुछ। तो चल फिर खाना बनाओ, खाओ, कहूँ जाती। का भाई, अब नहीं हाँ, जाए, नहीं विचार जाए, है। जा है भाई, अपन हाँ? तो। अब जाओ रहा, सारे मिले, समझाओ रहा, समझ जाई, ठीक है। जब जाबे तो कहीं समझाए का मतलब है? अरे नहीं, एक बार जाके ट्राई कर लिए, मान लो कहीं मानिन जाए। नहीं, ना मानी, जब तब चाहे मारे पीटे, तहाँ रोज पी पी मरी। अब रोवत गावत तो है, देखत तो है। अब रोज गावत है तो का सब जाबे, तू जाबे, या हुला जाबे हुआ। ये सही कहा था, सारे शराबी कबाबी हैं सारे। हाँ, का करबे? चार मनई जुट गए तो का भूले लागे रास्ता में, तो का करबे? चला आया है, 10 रोज बनवाए खाए, फिर देखा जाए। देख, फैसला हो जो कोई गज होई तो आ रहू बैठे। चला आओ, ठीक। चला। जा तू हमारा शिकार हाँ, उकार, शिकार उकार खाए। बहनिया आज खाए ले। हाँ, खाए ले यार, बेचारी जो, बनाए जाओ। चला जाए। हाँ, चला, का कर दे। का यार, तोहार काल जूता पहिरत है, तू का नवा नहीं खरीद सकते यार? अरे तो का कहूँ फटा है का यार? अरे तो 5 साल को फटा तो फट तो गबे यार, कोई खराब खराब पहिरे यार, कोई 5 साल तू पहिरत है। अच्छा, बैठबे बताई, बैठा। बस बे। का तो का, का भा? बैठा। का भा, कोनो बात की क्या? अरे कौनो बात का, तनी टेंशन होइ गया है साला। अरे टेंशन ना, बताओ। अरे बहिनिया जहाँ कब्जा करे, बहुत मारन पीटे सारे। हाँ। भाई मार आए के रोवत गावत रही, का बताई। का भा, का करे के बा? सोचत ही हुमन बिदा विदाई करवाई करब। का भैया? हाँ ठीक है, कहा था। तो दूसर बियाह करा। अब करे के पड़बे करी, कहूँ कहूँ करा भैया। तोरे निगाह कहूँ है बतावा। अरे हम ही ना। देखत है तो घेरा हो गया है। हाँ, पता चलावत है, होए तो। अरे अपन उम्र देखते हैं तई के, शर्म करा। अरे यार, तू ही कहा तरह बियाह अरे, करा। हम कहा था तू ही बियाह करा दी। चला ठीक है, एक लड़का है हमें नजर में। हाँ। हमार बहनो आटे। ठीक ठाक है? हाँ, एकदम तंदुरुस्त है, पढ़ा लिखा है एकदम। दारू नहीं पिए? नहीं, नशा बात करत नहीं। करत तो कुछ नहीं। सब ठीक है। हाँ, भाई, भाई, तू मुड़े पर आ रहा है। हाँ, राय। नहीं, वो गुटखा तमाकू कुछ जनबे उनबे नहीं करता है। चला ठीक है फिर। चला ठीक अपन बा। बतलाओ काहे ले, हाँ? हाँ, बतला ले भाई। ठीक है, फिर मुलाकात होई, करा दीजिए। दान दहेज जो है कुछ। अरे जौन जुहाई देब यार। चला ठीक है। ठीक। कल बिट्टी। हाँ। कहाँ जाती है ते? जाते खेतों में तई साग खोटे सरसैया में। साग खोटे? हाँ। अच्छा। कहाँ ते? तो सुने हैं कि तोहार, तू जात कहाँ बाटी? हम जाते खेते में सरसों खोटे, बथुई खोटब। एक बात कही? हाँ, बोला। कहा तही? तोहरे भैया से हम बात करे ही कि तो, मतलब उनसे बात नहीं करे, तो आज छुट्टी छुटा हुई है का? हाँ, होई गया, बहुत पियत उगत रहे ना, ये सब छोड़ के चली आए हैं। चला ठीक है, पियत रहे। कहा तही वो कि हमारे बहने है कि उसी ते बियाह करबे, हम तोर भाई से बात करे। कहन कि अपने भैया से, अपने बहन से पूछ ले, तब फिर वह। तो ठीक है, जब भैया रे कहीं तो ठीक ही बाटे। अरे हमरे साहब है, मतलब हमरे घरे, मतलब आलीशान घर है, 20-22 बीघा खेत है, गाँव के मतलब सरपंच नहीं, विधायक हमारे आवत है, मायने रखा थी सब बात ना। तू अपन बात करता है कि केहू और के? अरे अपने बात करता है और अपने वो बात करता है, वो एकदम हीरो हारो से कम नहीं, एकदम तगड़ा है। लेकिन रहा था वो हमें साथे ना रहते, रहा अपने घरे, पर मिले हमसे आवत है रोज। अच्छा। आई मिल के जाई। अच्छा, अच्छा। हाँ, कहा तही बियाहवा करबू? काहे ना करबे? अरे पूरा बंगला, बंगला ऐसे एक मेंटेन के घर करे है। साथे करे के है बियाहवा? अरे बियाह तो हमरे बहनों से करे के है, कहा तही। कुल है हमरे बहनों से करे के बटे, हमरे कुल है, मतलब वो जमीन है, जायदाद है, घर है, दौलत है, धन है, दुनिया भरे का अगड़म बगड़म चीज है। हमका धन दौलत ना चाहिए, मनसेधू ठीक रहे चाहिए बस। मनसेधू तो हम ही ठीक है। दहिजरू के नाती, बुढ़ाई गया, तोहरे शरम नहीं आवत बा, मोछा दाढ़ी पक गया तोहार। अरे कहा कहीं भी बियाहवा कइले रहो, मतलब शादी उसी करे रहे, हमरे साथे, हमरे पास आलीशान घर बाटे, पूरा सिस्टम बाटे, वही आधी बड़े मालकिन बन के रहे। अच्छा। आ यह मारब तो बहन रह जाबे, हम बताई देते, बोले सहूर बात। अरे का बोल जाता है, कहा था बहनवा के लगावत है आपन। का हम हीरो से कम है का? दिखाता ही है तू। कहता है। हमारे भले मोछा दाढ़ी पाक गा है, लेकिन हम कुछ जानी तो नहीं इतना ही का का होत हा, का का नहीं हो। तू हमसे बियाह कर ले, हमरे साथे रहा, बस नाम रहे बहनों के साथे शादी भैया है बस। अच्छा, तो हमरे नाम खेतवा बरिया लिख देबा? अरे खेतवा बरिया का छोड़ा। अरे तोहार सामने पूरा घर है या। तब ठीक बा, हम कई लेबै। पूरी मालकिन रहबू हमरे घर आका। सही? बियाह कर लेना। बढ़िया है, गाड़ी ओड़ी है, ये सब जैसे बहरवा निकलबू ना कहीं, हाँ, आए तो गई हैं उनकर मालकिन, फिर से बैठबू, ऐसे जाबू कहीं। लेकिन एक बात है, तू निहुरा पहिले से जाता है, तोहसे बियाह कैसे करी? अब का करी, ये का खातिर कमजोरा आई गया है, वही खातिर तन के घूच गई। ठीक है, कौनो बात नहीं है हो, हम कई लेबै। ये तो सुबह तो बड़ा करंट मारत है का। सही? तब तो का करी, तो बतिया कर ले अपने भाई से। हाँ, हाँ, बिल्कुल कई ले। चला ठीक है। करंटवा हम तोहार जोड़े रहबै। ठीक है, ये तो वहीं से। हाँ, चला, हम जो जाए थे, हमको बताओ का कैसे हम तोका धीरे धीरे सब बतउबे, ठीक है? चला, ठीक। कहत ही, सुनो तो। कुछ सागुन उगुन देबू, ई वाला? सही में लेवा? लेवा का हो? सही में? ले ली का? अरे, ले लेते तो बढ़िया ही है। क्या राहत मिल गई हमको। सही में? तो चली। तो चला, हम बात एक बतावत ही। ठीक है। मालकिन है हू। तो नंबरो दे दे, बतिया करे खातिर। चला ठीक है, नंबर वंबर नहीं, मोबाइल ले ले, अरे बताओ। तो वैसा ही देखी चोरी चोरी। अरे चोरी नहीं तो हम फोन दियावत है कुछ दिन में। बड़की वाली ले। हाँ चला ठीक है, ठीक। ठीक है, जाते हैं।